का सिखाए हउ अपने पतोहिया के? हम छिनार हई, हम बदमाश हई, हम लड़का लोग से बतियात चलित है, हमार चाल चलन ठीक ना है। अरे गउँवा में हमसे सबसे बिगाड़ करइबू। केतना हम बहारत हई, लेकिन पतिया गिरते जात बा। मना तो कहत है पेड़वा धइके कटवाए देई, लेकिन का करी, नीम के पेड़ है ना, निमिया तो नाय कटवावे के चाही, काहे कि एहमन देवी माई के बास होत है। एही से जय दाई पतिया गिरत बा, तय दाई हम बहारत हई। बहार झार के जल्दी से एका चिक्कन कइ देई, तब ना हमरे बूढ़ा देखिए तो कहिए कि नाही पतोहिया कमवा करत बा। बहार झार के जाई, गोबर ले आई और पियरकी माटी ले आई, मटिया और गोबरा मिला के खूब बढ़िया से एका लीप देब। इतना सुंदर के लीपिब कि बूढ़ा जमीनिये में बैठ के खनवा खाए लगिहें। दुलहिन, अबहिन तक तू झड़ुए बहारू करत हयू? अम्मा, सबेरे से ना 14 दाई झड़ुइया लगाए चुके, तबो पतिया गिरते जात बा। सबेरे से तू 14 दाई झड़ुइया लगाए चुकियू? सबके दुआरा मुहारा में साँझ सबेरे झड़ुइया लागत है, तू 14 दाई झड़ुइया लगाए चुकियू? केतनो झड़ुइया लगावत है अम्मा, तबो पतिया गिरते जात बा। जय दाई पतिया गिरी, तय दाई का तू झड़ुइया लेके यहीं बैठी रहबू? अरे साँझ सबेरे झड़ुइया लगाए दो, बस होई गए। सोचत है अम्मा, आज जाके मुर्गा बनाए देई। तनी बजरिया से जाके 2 किलो मुर्गा लाए देबू? देखत हई खाए के लिए तोहार जिभिया हरदम लपलपावा करत है। देखत हई आज कौन दिन है, सोमवार के दिन चली है तू मुर्गा बनवे। अम्मा, मंगर के नाय खाए जात है, सोमवार के खाए जात है। तू ही तो सब कुछ जनबे करत हू, अब तुही से तो हमें सब कुछ सिखही के पड़ी। आज एकादशी है कि नाही? ढेर तू बनी है ज्ञानी माई। घरा दुआरवा तनी खियाल रखियो, हम जात हई शिव चर्चा में। अम्मा, तू चली जइबू शिव चर्चा में, घरा में हम अकेले रहिब। अरे तो का केहू तुहे लइके भाग जात बा? ना तू केहू के लइके भाग जात है। 2 घंटा के लिए तू घरा दुआरवा नाय देख सकती हो? तुहे बैठ के यहीं रखावे के पड़ी। नाही, रखावे के नाय पड़ी। अच्छा ठीक बा, तू जाओ। वैसहू तोहरे परलोक सिधारे के बाद घरा के मलकिन हमही न बनिब। अबहिने से आदतिया हमें डाल लेवे के पड़ी। पतोह तो सुंदर पाए, लेकिन बुद्धिया एकरे चवन्नियो भरे के नाय बा। जानत है अम्मा, ओइ दिनवा जब तू हमें डांटे रही ना, माई के फोनवा कई के हम बताए रहे हैं। माई कहत रही, "जाए दे बिट्टी, तोर सास हईन, बोली दिहिन तो का होई गए? आज हईन बिहान के नाय रहिए तो घरा के मलकिन तही न बनबे।" ई बतिया माई के लगा पहुँचाए दिहियो। हम्मे डटबू तो माई से कहिब नाही। उहे माई हमार हम्मे समझावत रही कि सास कुछ बोलिहे तो बोले वोले न जाए, काहे कि उनके बाद बिहान के घरा के मलकिन तही न बनबे। कै दिन तोर सास जीबे करिहे, पका आम है न, कब चुई जइहे कौनो ठीक बा। अम्मा, तू अगवे कैसे चुई गयू? अबहिन तो तू कुछ दिन रहिबू ना। तोहरे ऊंच नीच समझ में ना आवत है। आवत है अम्मा, समझ में आवत है। ऊपरा चढ़े से भद्द से निचवा गिर जाइब, उहे ऊंच नीच कहत है ना। रहा दे, समझ गए तू केतना ऊंच नीच समझत है। जात हई हम शिव चर्चा में, घरा दुआरवा तनी खियाल रखियो। और केव अगर कुछ मांगे आई तो ओका कुछ दिहियो ना, उ चाहे पटीदार हो चाहे अड़ोसिए पड़ोसी काहे ना होए। अम्मा, ओखरिया मांग के लई गईन, अबहिन तक देबे नाई किहिन। के मांग के लई गए रहीन? अम्मा, उहे मोटकी जिज्जी 4 दिन पहिले मांग के लई गए रहीन, अबहिन तक देबे नाई किहिन। ई झड़ुइया देखत है ना, अबे लागिब यही से तुहे पीटे। 4 दिन पहिले तुमसे ओखरिया मांग के लई गए, अब बतावत है अब। अम्मा, तू फिर हमें डांटियो, माई से कह देब। जा, जाए के कह दिए अपने माई से, गलती करबू तो डांटिब नहीं, बल्कि तुहे हम मरबो करीब। ससुररिया में का होत बा, का नाय होत बा, कुल बतिया माई के बताइब जरूरी है। तब नाय कहे के चाही अम्मा। अच्छा, अब से नाय कहिब, लेकिन माई अगर पूछ बैठी तो हम का कहिब? तब तो हमें माई के बतवही के ना पड़ी। तू जाए के यही लागे अपने माई से बताए दे कि हम तुम्हें डांटे है। नाही, जब पूछी तब ना बताइब। जा, तब तक तू शिव चर्चवा में हो आओ, घरा दुअरवा हम देखत हई। और वहाँ से तू परसदवा लइके ना आयु, काहे कि कल्हिया रतिया हम खाए रहे अंडा। तोहार बेटवा तुमसे चोरवाए के लाए के हमें खियाए रहिन, कहे रहिन माई से ना बताए। बेटवा अगर चोराए लुकाए तुम्हें कुछ खियावत है तो ओकरे माई से बताए देबू, और सास अगर अपने पतोह के कुछ कहत ही तो ओका अपने माई से बताए देबू। रहा दो, जान गए केतना तोहरे बुद्धि आवा है। का भाई, कुछ गलत बतिया कह दिए का? जाए दो, जल्दी से झड़ुइया लगाए के हम यहाँ लीप देई। तब ना हमार सास कहिए कि पतोहिया हमार केतना कमवा करत है। बाप रे बाप, अपने लोग के खाए के जुटबे नाहीं करते। बूढ़ा के रोज नाते बात आए फाटा रहथिन। रोज आलू खाए खाए के तो दिन बीतत है हमरे लोग के। नात बात के मनई कहाँ से खियाई? अब चली दाल ओल के जुगाड़ करी तब तो। नात बात के खाली अलुइये खियाई तो जाए के बुरइये बतियइहें। बूढ़ा के तो खाली लेहड़ा भर नाते बात हइन। उनके नाते बात से तो हम परेशान रहित है। मना तो कहत है कि सबसे झगड़वा के बैठी, ताकि हमरे दुअरिया पे केहू ना आवे, लेकिन अबहिन तो बूढ़ा के मलकाना चलत बा, उनके आगे हमार कहाँ चली? बोलाए लेइहैं सबके, आ जाओ, आ जाओ। हमार आदमी कैसे कैसे पैसवा कमाए के पठवथिन, उ तो हमही न जानित है। उनके बेटवा कमाए कमाए पठवे, अब उनके महतारी लुटावे पे लाग हइन। हरियर सब्जिया ना होई, केहू खेतवा में जाए के चोराए लेब, लेकिन दलिया कहाँ से जुगाड़ करी? चली पड़ोसी किहाँ एक दाई मांग के देखी, के जाने एक कटोरिया दलिया दे दे। अरे ए बिट्टी, बिट्टी! का कहत हउ भौजी? तनी बिट्टी हरियन खियाल रखियो, पड़ोसी किहाँ से होइके तनी हम आवत हई। काम काज छोड़ के तू का करे चल दिहू पड़ोसी किहाँ? तोहार माई आए दिन जौन चार ठू नात बात बोलाए रहथिन ना, जाई तनी उनके लिए कुछ जुगाड़ कर आई। जब जाते हउ भौजी तनी यही लागे ओखरियो देते आयु, चार दिन होए गए मांग के लाए। अरे हाँ, हम तो भुलाई गए रहे, रोज सोचित है जाए के दे आई, काम काज के चक्कर में हमरे यादे ना आवता। अच्छा भा बहिनी, तू हमें बताए दिहू, यही लागे हम जात हई। भतवा बनाए के तो धई दिहे, लेकिन ई पसौनवा के का करी? एका बहाई देई ना धई देई? बहाई देई तबो हमार सास गुसाई जइहें, कहिहें पैसवा लगाए के आवत है यही मारे। एसे अच्छा एका धई देई, का पता हमार सास एका पी जाए। ई लेव दुलहिन, तोहार ओखरिया लाए के तुहें दई गए। चार दिन बाद लाए के दई जात है उ। घरा में एतना काम रहत है कि देवे के हम भुलाए जात रहे है। ओजनिया एकर हल्का होई गए। ओजनिया एकर हल्का होई गए? अउर नाई तो का, हल्का होई गए। देखो, पहिले हम नाई उठाए पावत रहे, अब उठाए लेत हई। तब तू कहे का चाहत हउ दुलहिन? तोहार ओखरिया हम बदल दिहे हई? नाही, बदलान तो नाय बा, देखे में तो जैसे लागत बा हमरही ओखरिया है, लेकिन ओजनिया एकर कैसे हल्का होई गए? ओजनिया ओकर हम खाए गए हई, देखत नाय हउ तब ना हम मोटाए गए हई। 80 किलो के रहे, 90 किलो के होए गए। कहाँ गइन तोहरे बूढ़ा? तनी बोलाओ उन्हें। अम्मा घरा में नाय हइन, गए हइन शिव चर्चा में। केकरे घरा शिव चर्चा होत बा? अरे हम्मे का पता केकरे घरा शिव चर्चा होत बा? का अम्मा हम्मे बताए के गए हइन? आए रहे दुलहिन तोहरे बूढ़ा के लगे एक ठू कामे से। तू कहत हउ कि तोहरे बूढ़ा गए हइन शिव चर्चा में। चलो ठीक बा, तू तो बाटिउ ना घरा में। तनी दुलहिन एक कटोरिया दाल हम्मे दे देबू? दलिया हमरे बने ना बा त कहाँ से तुहें देई? हम तो तरकारी भात बनवत हई। अरे ऊ दलिया नाय कहत हई, झूर दलिया कहत हई। तनी एक कटोरिया हम्मे झूर दलिया दे देबू? हम केहू के कुछ नाय दे पाइब, हमार सास मना किहे हइन। कहे हइन अटीदार पटीदार, अड़ोसी पड़ोसी, चाहे जे केहू आवे, केहू के कुछ नाय देवे के बाय। ऐसे कहत रहिन तोहरे बूढ़ा? और का, ऐसे तो कहते रहिन। कहत रहिन तू जेकर जौन चीजिया लेत हू जल्दी देतिउ नाही। जैसे ओखरिये देख लो, चार दिन बाद लाए के दई गयू। यही से हमरे बूढ़ा कहे हइन, केहू कुछ मांगे आई तो बहाना बनाए दिहू, कह दिहू घरा में बटबे नाय किहा। दलिया बाय तोहरे घरा में, बोरा के बोरा भर के रखा बा, डरमो में रखा बा, डब्बो में रखा बा। जब डराम, बोरा, डब्बा कुल भर के रखा बा, तो एक कटोरिया दलिया तू हमें दे नाय पावत हयू? सास मना किहे हइन तो कैसे तुहें दे देई? कहियो तोहरे लोग के कुछ घटी, तो हमरे लोग से तोहरे लोग के कौनो जरूरत नाय पड़ी? उ तो पड़बे करी। जब जानत हयू कि पड़बे करी, तो एक कटोरिया दलिया हमें दे नाय सकत हयू? हमरे घर में नात बात आए हैं। जीजी, तोहरे लोग के नात बात का हमरे ही लोग के भरोसे आवत हिन कि जब तोहरे के आई तो आए के हमरे यहाँ से मांग के लेके चली जइबू? ई तो कौनो बतिया के माने नाय भाई। अरे गांव देहात में तो लेनी देनी लगे रहत है। हमरे कुछ घटा हम तुमसे मांग लिए, तोहरे कुछ घटा तू हमसे मांग लिहू। शहर तो है नाही कि गए दुकनिया पर से दौड़ के लेके चली आए। मनई के कौनो चीज घटत है त अड़ोसी पड़ोसी अटीदार पटीदारे में न मांगत है। जीजी, तू बतिया ना समझत है, अबहिन हम घरा के मलकिन ना हई, अबहिन तो हमरे बूढ़ा जियत हइन ना। कहत रहिन, देखो दुलहिन, जब तक हम जियत है घर क मलकिन हमहीं रहीब। अपने जीते जीते तुहें मलकिन हम बनाइब नाहीं। हमार सास कहत रहीन कि उनके मरे के बाद केका काव देइब, केसे काव लेइब, आपन घरा रखिब कि बिलवाइब, ओका तू समझिउ। तोहरे बूढ़ा मरे लायक हईन, जौन अबहिने से मलकिन बने के सपना देखत हयू? अरे बुढ़िया अबहिन बहुत दिन जी, कहीं ओकरे आगे तुहीं ना पुटुक जाओ। मलकिन बने के सपनवा ना, कुल तोहार चकनाचूर होइ जाई। लाओ एक कटोरिया दलिया हम्मे दे देव, हम तोहरे सास के नाय बताइब। सास के चोरी चुप्पे तो हम तुहें देवे वाली हई नाहीं, तब कैसे देबू? जाए के हमरे सास से पूछ के आओ, अगर देवे कहिए तो हम निकार के तुहें दे देब। वैसहू जिज्जी तू हयू एक नंबर के चोट्टिन। ऐसन हम नाय कहत हई, ऐसन हमार सास हमसे कहत रहिन। सेव संतरा खाए के खटियवा के निचवा छिलकवा लुकवाए रहत रही है। ले आओ, इहो कुल बतिया तोहार बूढ़ा तुमसे बताए दिहिन। बताओ, पतोह से केउ इहो कुल बतिया बतावत है? अरे अपने घर में हम चाहे जौन करी, ओसे तुमसे का मतलब है? वैसे और काव काव कहत रहिन तोहरे बूढ़ा हमरे बारे में? औरो बहुत कुछ कहत रहिन, लेकिन ऊ कुल तुहें हम नाय बताइब, काहे कि हमार सास हम्मे मना किए हन बतावे के। जब इतना बतिया बताए दिहु, तो उहो बतिया बताए देव। अबहिन असली बतिया तुहें नाय न बताए हई, जौन हमार बूढ़ा बतावे के मना किए हईन। पैसवा चोरा चोराए के रखत रही, कुल हम जानित है। अब हमरे मुँहा से गारी निकर जाई। देखो जिज्जी, ऐसन हम नाय कहत हई, ऐसन हमार सास हमें बतावत रहीन। रुको, अब्बे चल के तोहरे सास से हम पूछत हई। अब से अपने सास से कह दिहु, हमरहू घरा कुछ मांगे ओंगे ना अइहैं। बताओ, भारी ओखरी पता नहीं कैसे हल्का होई गए। सास हमार ठीके कहथिन, आपन चिजिया केहू के दिहा ना कर दुल्हनिया। अब से हम केहू के कुछ नाय देइब। बताओ, अपने पतोहिया के कैसन मना कइ के गए हन बूढ़ा कि घरा में अगर केहू कुछ मांगे आई तो ओका दिहे ना। जब ऊ केहू के कुछ नाय देइहैं तो दूसर केहू काहे उन्हें देवे जाई? जैसे अपने पतोहिया के सिखाए के गए हैं कि केहू कुछ मांगे आई तो बहाना बनाए दिहे, अब वैसे हमहू करीब। जब हमसे केहू कुछ मांगे आई तो हमहू बहाना बनाए देब। कहे के मौकवा तो अपने देत हईन। जब उनके पतोहिया हम्मे एक कटोरिया दाल दे नाय सकी तो हमही काहे कुछ देवे जाइब? अइहें हमरे घरा कहियो कुछ मांगे तो इहे दिना उन्हें याद दियाइब कि पतोहिया के अपने काव सिखाए रहिउ। के पतोहिया काव सिखाए बा? आय गयू शिव चर्चवा से? आय तो गए, लेकिन तुहें कैसे पता? गए रहे तोहरे घरा में, तोहार पतोहिया हमसे बताइस है। अच्छा चाची, तनी एक बतिया ई बताओ, का सिखाए हो अपने पतोहिया के कि अगर केहू कुछ मांगे आई तो ओका ना दिहे? तू ऐसन कौनो चिजिया मांग बैठबू जौन की घरा में रहबे ना करी, तो ऊ कहाँ से देई? एक कटोरिया दाल तोहरे घरा में नाय रहा। तोहार पतोहिया बतावत रही कि बोरा के बोरा दलिया भर के रखा बा, लेकिन तू देवे के मना किहे हऊ। कहत रहू जब केहू कुछ मांगे आई तो बहाना बनाए दिहे। अरे बाप रे, पतोहिया बताए दिहिस, ओसे कौनो बतिया कहऊ लायक ना है। तोहरो आदतिया बहुते खराब है। जब घर में कौनो गार्जियन ना रहथिन तबे तुहें मांगे के रहत है। जनबे करत हिउ कि हमार पतोहिया तनी मोट बुद्धि के है। पतोहिया मोट बुद्धि के ना है, बड़ी सयानी है। ऊ इतनी सयानी है ना कि खड़े खड़े मनई के बेच नाई। अरे जाए देव, का ओकरे बतिया के लइके तू बुरा मानत हिउ? जब हम घरा में रहा करी तब तू आवा करो। तू पहिले हम्मे एक बतिया ई बताओ, हम चोट्टिन हई, मरद के पैसा चोराए चोराए के रखी थे? नाही तो। कहत रही तोहार पतोहिया कि तू ओसे कुल बतिया बताए हऊ। हम सेव संतरा खाए के छिलकवा खटिया के नीचे चोरवाए के रखे रही थे। अपने घरा में हम चाहे जौन करी, ओसे तुसे का मतलब है? ई पतोहिया मारी गौवा में हमसे सबसे बिगाड़ करवाए के छोड़ी। अरे इहो कुल बतिया बताए जात है, यही मारे ई कुल बतिया ओसे बताए है। चाची, का तू पड़ोसी से बिगाड़ करे चाहत हयू? अरे नाही, हम काहे केहू से बिगाड़ करे जाइब? तू जाव अपने घरा, हम दलिया लइके आवत हई। पतोह तो सुंदर पाए, लेकिन बुद्धिया एक्को पैसा भर के नाय बाय। चल के बतावत हई ओका, जौन बतिया हम ओसे कहित है, उ सबके बाँट देत है। खाना पीना बन गए हमरे, चली जल्दी से बर्तनवा माज लेई, तब ओकरे बाद जाके एक दाईं दुअरिया पे अउ झड़ुइया लगाए आई। केतनो बहार ना हो, हरदम पतिया गिरते रहत है। भौजी माई दरेतिया मांगत बा, जात बा गेहूं काटे। तनी आपन दरेतिया दे देव तो। काहे तुहें देवे जाई? काहे तुहें देवे जाई? ई कैसन बोलत है भौजी? तब और कैसन बोली? पटीदारे के बिटिया है तो ओसे का भय? हमार सास तुमसे बोले बतियाए के मना किहे हईन। कहत रहिन तू हयू एक नंबर के छिनार, तोहार चाल चलन ठीक ना है। बड़की माई, ऐसे कही नाय सकता, तू अपने मन से बनाए के कहत हयू। हमार सास झूठ नाय बोलतीन, तू खाली लड़का लोग से बतियात चलत हियो। तोहार चाल चलन ठीक नाही है, यही से हमार सास हमसे कहे हैं कि पटीदारे के बिटिया अगर आई तो ओसे दूरे रहियो। उ बड़िए बदमाश बिगड़ैल लड़की है। देखो अब गुस्सा हमरे चढ़त जात बाय। इहाँ का करत है रे बिट्टी? देखो बड़की माई, अब आज के बाद हम कहियो तोहरे घरा ना आइब और ना कहियो तुही हमरे घरा आयु। काहे, बतिया का होई गए? का सिखाए है अपने पतोहिया के? हम छिनार हई, हम बदमाश हई, हम लड़का लोग से बतियात चलित है, हमार चाल चलन ठीक ना है। अरे गउँवा में हमसे सबसे बिगाड़ करइबू। तू फिर हमें डांटियो? माई पूछी तो हम बताए देब। जा बताए दिहे, जब कुल बतिया सबके बताए दिहे तो इहो बतिया जाके अपने माई से बताए दे। का रे, कौनो बतिया हम तोका बताइत है तो तै जाके सबके बताए देबे। तू ही ना कहे रहू कि पटीदार के बिटिया छिनार है, बदमाश है, तनी ओसे दूरे रहियो। अरे तो ई बतिया हम तोसे कहे रहे ना कि सबसे कहे रहे? मारब अब्बे तोर मुँहा घूम जाई। इतना मोट बुद्धि के है हमें पता नाय रहा। मरद के बात ओकरे महतारी से कहिबे और ओकरे महतारी के बात अपने महतारी से कहिबे। तोका जौन कुछ बताइत है जाके ढिढोरा पीटी अइबे, तोरे दिमकवा में भूसा भरा बा। आज के बाद बड़की माई हमरे घरा कहियो आयु ना। जाके यही लागे कुल बतिया अपने माई से कह देत हई। आए रहे दरेती मांगे, तो हमें छिनार बदमाश कुल बनावे लागिन।